छोटका, का होत हो? नैन मटक्का चालू बा न, केका झाँकत हऊ? केहू के नाहीं दीदी, हमार भैया आवत हन तीज लइके। ओहो, तीज लइके आवत हन? हाँ। चला, अच्छी बात बाटइ है, तब त तोहरे हियाँ साँझ खूब सामान आए। हाँ दीदी, बहुत सामान आए। हाँ, चूड़ी, बक्कल, सिंगारे पटारे के सामान, ओकरे बाद साड़ी। चला, बढ़िया बाटइ है। तबई त हम कहे रोज छोटकी 8 बजे सोए के उठत रही, आज सुबेरे ही नहाए धोए के तैयार बा। हाँ दीदी। इतना त सइयव का खुशी नाहीं रहत जितना भैया का बा। अरे, अब भैया आवत हन त न तैयार रही नहाए धोए के। हाँ, सही बात है। इही बिन खीर उर बनावत हऊ का? और का दीदी? और गजरवा का बनउबू? हेलुआ। ओहो, चला बढ़िया बा। सही बा, भैया बिन अपने बनाई दे गजरे के हेलुआ, नहीं त हम बनाई देत ही। जैसे छोटका तोहार भाई, वैसे हमरउ भाई। हाँ दीदी। चला, आवा चली, हम तू बनाई लेवा जाए, चला। बहुत बिछावत उछावत हऊ। अरे अम्मा, आज भैया आवत हन हमार। अच्छा, हमें बताऊ ना कि तोहर भैया आवत हन। अरे अम्मा, बिसर गे, काम रहा ना, आज हमार भैया तीज लइके आवत हन। अच्छा, तोहर भैया तीज लेके आवत हन? हाँ। तो जाई हम दूध ऊध लेत आए। अरे अम्मा, का करे तू लेबू, हम अपने आदमी से मंगाई भई, खीर ऊर बनाई भई, गजरे के हेलुआ बनाए हई है। अच्छा, गजरे के हेलुआ बनाए हऊ। ए अम्मा, तू ही बैठा, भैया आवत हन, देखा हम अंदर काम कइ लेई। जा, ठीक बा। शिव संग सुतली सेजरिया त पूछे गौरा रानी हो। शिव संग सुतली सेजरिया त गौरा रानी पूछेली हो, शिव जी कवन बरत हम करी कि सैया के उमर बढ़े, सेनुरा अमर रहे हो। शिव जी कवन बरत हम करी कि सैया के उमर बढ़े हो। रे यार, मायू हमरे मार कुल सामान गाँज दिहे हैं, मूड़े में गड़त बा हमरे, का बताई, मन करत है एरे बेच बाच दे, चुम्मारी चली घरे। बिटियन बिन जब देखा तब परेशान रही। अब यार, हेवा तीज के लइके आए, एकर बाद बहिन वहर राखी के पहुँचे घरे, यहरा उदा, वोहरा उदा। दुनिया भर एक बवाल। माई हमार हमेशा बिटियन बिन परेशान रहत हइन, जानत हइन कमाई धमाई एक नाई, सरवा बेरोजगार पड़ा हई। बिटियन के हमरे हे द, बिटियन के हमरे हो द। त्योहरवा सरवा रोज पहुँचे रहत, हम बहुत परेशान हई, का बताई सरवा कहि के एकदम। बहिन बिटिया काउ कही, बहिन बिटियन होती ना आपन त हम अउबे न करित। बहुत सोचे समझे के पड़ गया था सरवा, गाँव देश का कहे। यह रोज पहुँचे रहत एक से एक त्योहार साला। ए तेरी। इतना गर्मी पड़ा त हमें लागत बारिश होए, ऊपरी हटाई देई। ए दुलहिन। का भा अम्मा? छोटकी के हियाँ से तीज आवत है, तोहरे हियाँ से कहिया आए? अब अम्मा पता नहीं कहिया आए, फोन त लगाए रहे, भौजइये हमार उठउबे नहीं किहिन। ए, त कहू तउ कि अइहैं लेके, त का भा, कहिया लेके अहीं बिटिया, तब का? अबई अम्मा तीज बाटे, 15-20 दिन अइहीं न। का जानी अइहीं कि ना अइहीं? ऐसे कैसे कहत हऊ अइहीं कि ना अइहीं? अउबई करिहीं आज नाई त काल, और अगर अम्मा नाहउ अइहीं त का भवा? काल ओ लइके अइहीं तबई तीज रहबई का? ना अइहीं लेके। ए, तब तो बड़ा बड़वार लूटल हमार भाई, दू दू तीन तीन सर्विस करत हन, हेई करत हन, हऊ करत हन, अब का भा निपुर गया? अब नाई आटत है, जुआत है। त भाई त करते ही हन कुल अच्छा खासा नौकरी, जब भौजाइन लायक नाई मिलिन, हरक देत हइन त का किहा जाए बतावा? भौजाइन हरक दे, ए, कैसन भौजाई हई तोहार की हरक देत हइन तीज, बिटिया बहिनी के तीज कजरी के ना जाए? ई कवन रूला है? तब का करी, अब हरक देत हइन, तेमे हमार कवन दोष बा, तोहइन बतावा अम्मा। कवन दोष बा? बतावा, ओकरे हियाँ से आवत है और तोहरे हियाँ से कुछु ना, ई कवन फायदा है बहिनी? अरे त अम्मा तोहउ गजब हऊ, जब वहीं से तीज आए तबई रहब का, हम नाई लइके रह सकती? नैहरे के भरोसे थोड़ी रहबई हम। अरे तब मनई नैहरे का आशा लखत रहत है कि हमरे उ अइहैं, ई कहाँ का उ है? अरे तो नई नई अहिन तो उनकरे हियाँ से आवत आ, हमरे बियाह के वैसे 2-3 साल होइ गवा, जिंदगी भर तीजे ही आए का? खर्चा लागत हो, ऐसे थोड़ी कुछ होत है। ए, त बहिने तू पुरान होइ गया, 4 साल आवत भरे में ही तब से का? पुरान नाई होइ गया, जब नाई लायक हन नैहरे वाले, तब का कहा जाए? सुनाई ले तो हाँ, का करबई, सुनहिन के पड़े ना। कौनो काम करे के होत कहबू के भाई नाई है, और एके बार पुरान होइ गया। हाँ। एके बार पुराना लगी है भाई। तो छोटकी के हियाँ से तो आवत ना, वो तो हमरे बहिने समान आटे। जब उनकरे हियाँ से आवत, तो उही में से लई देख हमहू कई लेबै, एमे का बा? आ छोटकी ना कहे कि इनके नैहरे से ना आई, हमरे में का धिया आवत आइने। उ कहे तो सही लेबै, चला हमसे छोट है, छोट बहिन समझ के सही लेब, लेकिन अम्मा तू ही उटका पुरान करत हऊ, ई नाई सहाता। नाई सहाता त का करब, हम कहब ना, एक जनी कहे से आए, एक जनी कहे ना आए, त काहे ना? ई कवन पदा है? तब तक कहबू हमार भाई बा बड़ा लखपति हैं, करोड़पति हैं। अब कहाँ गवा कुल करोड़पति रहन ते? घुस उड़ गया कुल। ताना मार के धई ने आवत हऊ तू। अरे बप्पा रे बप्पा, ते गाड़े खियाई जाए इतनी दूर पैदल चलत। अरे बाप रे। अरे अम्मा, पालागी। निके रहा भैया। और कैसे हऊ? ठीक है भैया, अपन बतावा। अरे राम रे, बा ठीक है। बैठे, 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 बैठे। और हाल चाल? बा ठीक है, ये बड़ा दूर पैदल चलावत है। हाँ, हाँ भैया, वो हरिया से तनी दूरी आवे के पड़त न। अरे तनी दूरी पैदल ही आवे के पड़त है। एक तो तनी गर्मी बा। तब गर्मी बहुत बा भैया। तबीयत ठीक बा? हाँ भैया, तबीयत ठीक बाटे। और बताओ, तोहरे मम्मी उम्मी कैसे हैं? बाटिन ठीक, अँखिए खोलाऊ कि नाहीं तू? खोलाए है भैया। ना खोलवाए हो तो चला के पहचान के हमरे डॉक्टर बढ़िया खोलत हन, खोलवाई देब हम। घबराओ जिन। हाँ, तब का। चला ए भैया, एक ठे खोलाए, एक ठे खोलाए दी है। कहाँ बा बिट्टी रिये? घर में ही होई है। अच्छा, अच्छा। माई हमार का बताई। भैया नमस्ते। खुश रहो। और? ठीक बा, कैसे है? ठीक है ही। चल ठीक है, चाहे। और कहाँ गए जीजा? बायन घर में बैठे हैं। चला ठीक। अरे त माई कब समझाए दे, का झूठे तीज फीज भेजत रहत है। अब 4-6 दिन बाद त तू अइबे करतू जवन है। अच्छा, बियाह शादी भब भेजही न का? ये बपाई हो, तीजे ही आवत रहे जिंदगी भर, खर्चा नाहीं लागत। माई समझाए दे, समझे, हमसे ना होए। अच्छा, पैसा बतावे चाहता है का? सोचे था बच जाए तार पैसा। अरे बपाई हो। मेहर हर के होए ना, जिन लई जा। अरे का ओकरे ऊपर झूठे चढ़ गया तू फट से। उ का मना करे, पागल ये? अबे जानत है, उतना कमाई धमाई नाई होत बा, हम सब बेरोजगार मनई, बिना मतलब के तीज फीज फाने रह जाबू तू। फोन कइ कहे रहे का तई माई से? हाँ, कहे रहे। काहे भेजी ही न का? कहे रहे माई से, कहे रहे। बिना मतलब आखिर आऊ तू न तू, साड़ी धोती लेके जा तू आपन। अबे रक्षाबंधनवा पे। हाँ। आउते न? पद होत है दे के। अरे पद होत है, ऐसे पद ही नहीं देखे। का बनाए है? खीर बनाए है, गजरे के हलुआ। हाँ, बहुत बढ़िया। सुन, हाँ। एक आध दो आइटम और कुछ बनावे चाहत रहा, पागल नहीं तो तोर भाई आवत है खुशी मारी। कहो अम्मा। हाँ भैया, तब का? एक कहूँ ना का? अरे भैया, कहे तो रहे, अब नहीं बनाई तो का करी अब हम? अरे कौनो बात ना है अम्मा, उ तो मजाक करत ही बहिन है हमार से। पूरी सब्जी। अरे वैसे मजाक करत ही बहिनी, ते नून रोटी खियोबे खाए ले बहिनी, और है हमार पागल भाई है तई। ठीक भाई, पानी लेके आवा। हाँ, पानी लेगा, पानी लेगा बहिनी। अरे राम हो, कहो अम्मा। का भैया? बहनोई के तो गहन का? हाँ, गा होइहीं कतौ, भाई आवत हैं नहीं। अच्छा, अच्छा। हाँ, चलो, आवत ठीक है, होइहीं। चाहे बड़की बहिनी बा? हाँ, बाटिन। अच्छा, अच्छा। कहाँ जाइहीं? चलो, ठीक बा। कहाँ गए? आवत है? हलई समनिया। आई गया? अरे, आइए, कुल सामान बाटे घर। कहत ही, हाँ? तू इतना घरे बिना करत है, इतना सोचत है, आज ऊपरी हम हटावत रहे, बारिश होत रहा, त बूढ़ा हमका कितना ताना मार दीन है। अरे, हम सुने हैं, माई है, बुढ़ापा है, का करबे, जानत है ना, जैसे बुढ़ान जाता है, वैसे ओकर दिमागवा कम तो वैसे काम है, बिदा है ही, हाउ बिना ताना मारत हिन, चला सही सुन लेत है, तीज त्योहार हवई, नाई बर्दाश्त होतई ना। अरे ठीक है। अब हमार भाई नाई है, तू तो जनते ही है, भौजाई ने सही नाई दे हईन, अपने कब्जे में कैले हईन, ते में हमार सबका कवन गलती बाटे? अरे कौनो बिजी उजी होई, कतौ न पहुँच पाए होई। अब बिजी कुछ नाई है, उन्होंने वही नाई चाहतेन, आज उन्हीं सबे लायक होतेन त का करई, ये चार बात हमें सुनई के होतई। छोटकी के भाई आई गए हन है। आई हन का? हाँ, देखे अब वहीं के आयन है त बूढ़ा एक गोड़े लंगड़ी गोड़े कूदी यहीन। अब हमार भाई नाई आए त उनकर कूदे का आदत है जानू, वो अगर दुनू जने के संभाल के रखे ना त बहुत अच्छे से घर चल जाए। अब तू हमेशा जितनी कमाई बा आपन लुटावत है घरे में, ओहो। तू कबहू आपन पराया नाई देखा। तो बड़वारे कौन काम बा बतावा? गाड़ी लगावा, जा लगाई के आवा, बारिश होता टाई। यही समय बारिशिया होई के बाटे, का बताई। बहुत अम्मा, कहत ही गर्मी बड़ी विकराल पड़त सरवा। भैया, बहुत गर्मत बाटे है। अरे पूछा जिन। अब दू दिन बहुत गर्मत भैया। अरे। अरे नमस्ते, और का हाल चाल बा? ठीक, कैसे हो बहिनी? ठीक है भैया, अपन बतावा। बा ठीक है एकदम। चला ठीक है, चाहे तीज लइके आई है। सही बात है। भाई, बहिन हमार जवन है कि वैसे रही ना। हम तो इंतजार करत रहे तू कब अउबा। अब आपन भाई नाई आन तो हूँ तो है हमरे भाई आई समान। अरे बिल्कुल, हाँ। तोहूँ बहिन हो, बहिनी और का ना। हाँ। तो हम अगोरत रहे भैया, जानता है आजकल का जवन जनरेशन चलता, भाई ओई चाहबो करी आवे के तो भौजाई नहीं ऐंठ देथिन। अब बात सही है बहिनी, हर घरे के रीत भी, का करबू जो वही चीज ना। लेकिन समझे चाहे भाई। लेकिन अगर भाई समझ लेता हन तो अच्छी बात बा। मेहरारू कतौ चली थोड़ी जाए। नहीं, सही। आवत रहा, पानी ओनी लइके आया है। गजब, का का लइके आई है देखी। ए, अच्छा छुआ जिन तो, काई तो छुआ ताऊ है। अरे ये समय याद लागू खुरिया रे, पहुंचत भरे नहीं है। अम्मा। सामने। अम्मा, ई बहुत गलत बात है, नाहीं कही जाता है। ये नहु बहिन है हमार। पहले हमरे लिए बल्कि ये हैं। इस दिन कहा। अरे भैया, ना काहे पहुंचल धरम लागे, खुरियारे हेरे लागे, ई कवन आदत है इनका? अरे सुना अम्मा, माई हमार भले अनपढ़ बा, तोहरी के नाई उहो अंगूठा छाप आए, लेकिन दिमाग ओकर पढ़ा लिखन की नाई चलत है। दुनहाव जनी के बराबर सामान भेजे बा। अरे तो भेजे हैं, तो वहाँ घरे दुआरे में लइके ही ले ले, तब से बेरा अरे कौनो बात अरे अम्मा, हम खाली देखत रहे, का उ आइब, का नाई आइब। देखत हूँ। देखत हूँ। बहिन, आई हैं। अरे तू इनके बात के जिन ध्यान दे भाई। हे बहिनी, सामान जवन है सबको बराबर लिया है, हम पागल भाई हो। अरे हमहू तोहार भाई नहीं भाई। उ त हम पहिले के है, आप हमार भाइये ही हैं। हाँ, तो बस, सामान दुनहु जने का आइब, माई हमार बराबरे भेजे सामान तौने पे सबके। कहीं पतोह नाई, बिटिया की नाई हऊ। तू हमें महतारी के नइये माना कर, सासू के नइये नाई, त बना ना महतारी, ऐसे महतारी होथिन? महतारी होथिन, तोहरे इहे सत नाई आऊ। नाई आई, अगोरत अगोरत। आई है, आन के छे देखत हूँ। आन के देख के बड़ा तोहरे लबलबा। तो हूँ ते एक समय रहा हमरे जगह पर रही होबू, एक मेहरारू होय के एक मेहरारू कैसे बोलत हऊ, अम्मा नाई अच्छा लागता। तोहे समझे चाहे, सही कहा बा, मेहरारुए मेहरारू दुश्मन होथिन। ए बहिन, जा देते बहिन, ये बुढ़ापा इनका है के ये सामान कुल का का रे वाह, चूड़ी उड़ी बड़ा आइबे। एकदम बहिन, तहूँ बिनबे, बिट्टू बिनबे, रिया बिन। अरे वाह। हाँ, ये देख कुल सामान लेके आए बहिनिया। छोटकी। हाँ, बोला, बोला। देखी भैया पकड़ा। अरे बहिनी देखी। अरे छोटकी गजब, देख सेटई आई बे चूड़ी उड़ी के। हाँ दीदी। बढ़िया बाटई है। तहार मम्मी देखा कितनी अच्छी हईन। हाँ। हमहू भी तो भेजे हईन, काहे कि इतनी बड़ी तो तोहका होत नाई। अरे दीदी, तोहरे बदे अहइ। त मन कहती निकाल के पहिन ले, मैचव करे पियर पियर। पहिन ला दीदी। उ त पहिनबई करबई। ये बंद करता, उनका देखता है। अरे। देखावा जिन कुल। अम्मा, शांत रहा, शांत रहा तू। सब नहीं, सब भी नहा, ये नहीं सब कहाई का है अम्मा। जेकर हवे ओका नाई तकलीफ अम्मा, तोहे बड़ी तकलीफ होता। तोहे काहे ना तकलीफ होई? देखा ता भैया, कभौ नाई चाहतीन देवरानी जेठानी के पटाई। पटाई। हमेशा आग लगाए रहथिन। कतौ का हेरत है, कतौ का हेरत है, ई कवन आदत है? ए अम्मा हो, दीदी खियस नाई अब छुअत है तो का खराब रहत है हमेशा। ए अम्मा, जहाँ देख एस नाई कही जाता है, घरे पहिले नहीं अहिन बड़वार। अब दुनहा जनी कौनो एतराज ना, तू का झूठे परेशान हो अम्मा? अरे छोटकी। काई है, बैठी रहे, कुल हेरत रहे। गटई उटई में काई बाटे, कितना बढ़िया। देखा है। हाँ दीदी। ना? बहुत अच्छा। सुंदर लागत आटई है। सामान कुल भेजब माई बहिनिया। हाँ। मेहंदी ओहदी आई बा, सिंगार का सामान आई बा। हाँ दीदी, लगावे बदे आई है। इतना सामान दे देस बहिन। अरे वाह, तहार फेवरेट अनरसा, लाला बाजार वाला। अरे दीदी, तहूँ खात हो। हाँ, उ तो है ही बा। ए अम्मा, देखा, हम सबके पसंद रहा ना, अनरसा उ आई गया बाबा। आई गया बाबा, खा बाल भर, आई गया बाबा। अम्मा, देख के जरा तहिन देखा, आई गया बाबा, सुनगा तहिन। चुप रह बेटी। आई गया, ठीक है। ए अम्मा। बैठी हैं, ये कुल। गरमत भेका हौंकत रहा, हौंकत रहा के। चुगुल बुगुल, चुगुल बुगुल, धाय अगवारे, धाय पिछवारे। देखत है भैया। अरे, हम का बताई? ए बहिन, इनके बात के जिन ध्यान दे भाई। इनकर बात कुकुरी के पाद हला रखा। जाए दे तू, तू इनके बात के झूठे ध्यान दे तू, हैं? बिना मतलब, तू सब एक हाँ दीदी, अच्छा लगा। सामान जौन बा, दुनहु जन बराबर है बा। ओढ़ के पूजा किहू ना, अच्छा लागे। ई दुनो जने आपन ओढ़ लेवा जाए आधे आधे पे। और का है कि ना छोटका? होए ना। हे बहिनी, ए साड़ियो देख ले। देखी भैया। छोटका ऐसे। हाँ। हम तू अपन। अभी निक लागत है, देखत है। जा दे तू। हैं? ई तोहरे लगे ओढ़े पहिले लागल। बहिन नहीं भाई, हम कवन एमे जेठाउत या ससुर है, पागल भाई हो, हम भाई यही ना, कौनो दिक्कत उन्हीं का आगे पली बड़ी हैं, अगर ओढ़िन लीन तो। नहीं, जात घरे में पहिरा थोड़ा तो सादा, त ई तोरा सामान कुल पहिर ओले तोहे दिखाई दे, बड़ी निक लागत है यार। अम्मा, अम्मा, जाए दे, शांत ए, इनकर आदत बड़ी खराब बा भाई है। जाए दे। सब दिन है के ऐसन है। और का हुआ आई बाटई? ए, साड़ी ओड़ी कुल, अच्छा, अच्छा सामान है, देखा है, मैं झोलवा में बा बहिनी। ए, अरे दीदी। अच्छा देखा, अच्छा धर दे, छोड़। जौना ना तौना तू निकारा करत आऊ, हरकत है, तब ना मानत आऊ तू। कतौ साड़ी अहै, कतौ का अहै, कतौ चूड़ी अहै, कतौ सिंगार पटार है। ई कवनो तोहार आदत है ये? हे अम्मा हो, छुअत हईन त का भवा? का देस बैठी ना आई रहत ही है। अरे जाए दे तू अम्मा, जवन है, जाए दे। दीदी, साड़ी के दहा वाला था। ए दीदी, ई तोहरे पर निक लागे, तू गोर कहू। तू लइ ले और ई हम लइ लेब। एम्मे तो दुई साड़ी बाटइ। हाँ, ते हमार होई, एक अम्मा का है। अच्छा। सामान सब काहे साड़ी है। सही बाटइ है भैया। माई हमार बड़े समझदारी, तबई बहिनी हमार गोड़ इतना जरा तो बिटिया के देख बा। बिटिया के देबू का? बिटिया आई जाए ना। चढ़ते ना, बिटिया का देबै? बा बिटिया आई जाए, उठा के दे दे गुलाब। ए, ते चुप रहो बहिनी। पागल है का ते रे? चुप रहो। जा छोटका, छोटका। भाई जात ही। जा। छोटा हो तो हइन, चुप होई जा, बोले दो, उनकर त आदत है, जनबई करत हो। और दीदी का बात देखा? चला अंदर देखा जाए ना, इहीं देखब ते यहीं बहुत जने हन जेकर जेकर आँख फूट जाए। हाँ दीदी, सही कहा, थोड़ा ले समझ। ए बहिनी, कुल सामान ला तू, ला तू सभी अपन। अरे वाह छोटकी, सूटउ आई बा। अरे हाँ दीदी। ओ my God, कितना सुंदर सुंदर। ई दीदी तू लइलू ना? नाही, हम थोड़ी पहिनब, तू पहिने, तोहरे ऊपर अच्छा लागे। अरे दीदी, तोहरे ऊपर अच्छा लगे, तू गोर तोहरे के नहीं देवरानी पाई गई है, ओसी बड़ा सौभाग्य के बात और का होइ सकत है, बतावा? इतने खुशी खुशी आपन चीज देत हू, केहू और होतइ हथवा से छोल लेतइ, बुढ़िया की नैया। धर। भगवान जाने हमार देह है जरत बा। ऐसे तहार देह सुलगे, बूढ़ा जाने हो। हमार देह है जरत सहूर देखे के। हे भाई, भैया, चुप रहो। ई हमई विदा आई बाटे, देखा। हाँ दीदी, बहुत अच्छा लागता। दुई ठे आई बाटे ड्रेस। भैया, बड़ा बढ़िया करेजा करा तू सबे। ए बहिनी। यही हमार भाई रहा, 1 किलो मिठाई लइके आई गए होतइ, तब त हमार इज्जत पानी बन जातइ। आज इनकर कचर कचर हम सुनी न पौती तब। अटबानी करे लेके आई ही का? अटबाऊ करे लेके आवे। अम्मा, ऐसे नाहीं कही जाता, अटबाई न करे। पता नहीं कैसे कही जाता। अरे काम हम करत होई, कोनो बिजी होई गए होई, एक बारी ना आई होई। ना आई पाए बहिनिया, हम आए समझ ले, तो भैया ही आई गए बिना मतलब के जवन है। अरे कुछ हर हल सब सामान। परात मिल गए वाला, बढ़िया ठेकुआ बनावा जाए, छठ आए त। ला पकड़ा। अम्मा, ज्यादा जिन बोला करा, जाए दे तू अब। ले चला, हाँ। एक लोटा पानी दरे, खाना पीना मिलत तोहके, बस वहीं तक। भैया, पानी वानी पिए, चलब खाई ओइले। चला। तोहे बिना इतना मेहनत से आज सब्जी, पूड़ी, खीर बनाए, हम गजरे के हलुआ अपने हाथे से बनाए हई। अरे बहनिया, हम काव काव खावे जो ना है। हाँ। रखत रही तो है, भैया आवत हैं। जाए दे अम्मा। चुप रह तू अम्मा, तू त उरई दूसरे के सामने बेइज्जती कराई देत हू एकदम। हे बहन, हाँ। तू चला, हम इनका समझाई। ठीक बा, आवा भैया। हे अम्मा सुना, तोहका तेल बुकवा करत हिन कि नाहीं ना? ए भैया, का करत हिन? अच्छा, ई बतावा। पूछती हैं ना, तेल बुकवा लेके चढ़ी हैं हमें। खाना पीना समय से मिले तक नाहीं, ई बतावा। मिले था, दिन हाँ चला जाए भैया, तब निकरे उहै लेके खिलावत काई। कौनो बात नाहीं, दाना पानी तोहके सुतारे मिले त बस इहे। अब ज्यादा जिन बोला करा, उन्हन आपस में सामंजस्य बनाए के रहत हइन, बहुत बढ़िया बा। अब केकरे घरे के पतोह हुआ हिन, जवन बतावा मिलजुल के रहत हइन। अरे भैया, चुप रहा, उ मोटकी बड़े आगे बे, जनता नाहीं। जाए दे अम्मा, घरे बड़ी नाकिस बा उ। घरे के बड़वा रहिन, जानू, वो जवन करिहीं, कुल अच्छा ही करिहीं। हमके ई पूरा यही बात के भरोसा बा। सुना, हाँ। तू बहुत ज्यादा टेंशन जिन लेवा करा जानू, नहीं त अम्मा तबीयत सबीयत खराब हो जाए, कौनो दिन हो जाए तोहरे जवन है ब्रेन हैमरेज, बिना मतलब के चल देबू, के झेले फालतू। भैया, चल, चल, जा, जा, चला, घरे में चली, खाना पीना खावा जाए। बड़े आगे बहू मोटकी। अरे जा, जा। हे, करत है बकचोद है का? उठा उठा कुल दे देत है ओने सामानमा। अरे अम्मा, का भो दीदी, हम तो दे देत है, तो का होई गवा? भियान का अलगौजी बिलगौजी होत तो है देई है वो, हाँ? काहे ना देही? देही, जौने मन कहत हऊ, तौने उन्हें उठाई, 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 उठाई देत हऊ, हम देखत हई तोहार चौचा। अरे, उनकरे घरे से नाई आई भा, दई देत है, पहिन लेही त का होई गवा? नाई आई बे, नाई आई बे, त ये तू करत हऊ। अम्मा, त्योहार हवे, झगड़ा जिन करा, त्योहार के जगह झगड़ा थोड़ी न कही जात है, काऊ काऊ करे आऊ है। जैसे कुकुर भाई हऊ, काऊ काऊ करत हऊ। कतौ ऊ के देत हईन, कतौ ऊ उठाई देत हईन, कतौ बाला, कतौ झाला, कतौ साड़ी, हला ले ले, हला ले ले। हाँ, त आपन चीज भी नाई देतिन, का जाए लागत ही कहूँ त? का जाने, हम तो ना देखित, हमें देखाए रहू का एक कि हे अति हे हैं। देथिन तौ साड़ी देथिन, काने में एक देथिन, जौन चीज मांगी तौन चीज देथिन। पहिले तो ओढ़त ना देखा हम कब। हाँ, अब ए माई। का भैया? का भरे? का ते हमेशा क्लेश फाने रहत है घरे में? का फाने है? ओकरे हियाँ से साड़ी लुगा आई बाटई है ते उहे उठाई उठाई ये देत ही है, हैं? जब देखा तब ओके ते चिल्लात रहत है, डाहत रहत है। हाँ, अरे ना आए ओकरे यहाँ से तो सही संतोष कर लेवा कर थोड़ से। का संतोष कर ले? अगर ऐसे करबे, तो बिहान का अलगौजी कराइ देबे हमने दुनों मिले। हाँ, अलगौजी कराइ देबे। एक जने कहे सावे, एक जने कहे अटबइ नहीं करे। ओहो, इन्हें आपन समझ ही ना, तैं का करे मन बीचों हम कूदी रहत है। उहे तो हम समझावत कस ना कूदी रही, कस ना कूदी रही, ओकर लेइहैं, ओकर मांगत रहत ही। वो उनके देता, वो ओके देत हईन। उन्हें अपन पहिने ओढ़े वाला सामान हेर ओर कई के अपन काम चला लेत हईन। तू उहिम लगई हऊ, पाछे पाछे ओन्हे के लगी हऊ। हाँ, एक पतोही के मनबू, एक पतोही के चल्लात रहबू हमेशा। चल्लात ओकरे नैहरे से ना आई त का भा ना आई त? काहे के ना आई? ओकरे नैहरे का आई त उनके जरिए रहा का ना आई? ई कवन बात कितना लेगी अपने बहनी के दिए? कितना दिहू तू? अरे, देहू, का जानी? नमस्ते। भैया नमस्ते। बतावा। ए जीजा। ले गवा होगा जवन ले गवा, हमें दिखाए रहा का? का कुछ कहे का रे? दिहू हमें ले जाए नहीं, हाँ। वे का सिंह का करे, उठाई उठाई देत हू है। का ए अम्मा, यार तुमका भी समझाए का तू इन्हन चक्कर पड़ी हो? देखा, हमरे लिए दुनहाव जनी बहिन समान हईन, पहिले बल्कि वो हईन, तब हईन। काहे से कि आए के बाद ना वो बेचारो सबसे पहिले पानी लेके दौड़त हिन हमके, ई नाय देखतिन कि रियवा लेके आए। बहिन हमार भले ही है, लेकिन सम्मान जवन है ज्यादा बेचारो वो देत हिन। हाँ, देत हिन तब भैया। अम्मा जाए दे, इन चक्कर में जिन पड़ा तू, दुनहाव जनी बहिन बहिन है ना, आपन समझ लेही। ए, का समझ लेही भैया, वो बहुत ओइसन मनई है। ए जीजा। इहे समझावत है कि हम कब जाना। जा जीजा समझाए दे, बुढ़ापा है, सुना। समझाए दे। तू बहुत इन्हें चक्कर में जिन रहा करा। अरे का करे राजू, रोज संझा सवेरे जब किचाहिन फाने रही, मनई खाना खवाए। सुना। हाँ। तुमका जब कही जात बा, इनका कौन चीज कमी होई देत है तू? कौनो चीज कमी ना, झूठा ही झगड़वा करत रहत। ओए बड़की पतोही के लगे हमेशा खुदे रहे, पाछे पाछे लगी रहे। अम्मा, ऐसे ना कही जात है। देखा, आप समझदार हो, जब आप यही तरीके से करबू, तो हम तोहरे साथे कैसे अच्छा करही, बतावा? ए भैया, चुप रहता है, बड़े आगे भे, ओके जनता ना आई। ए, बात खत्म करा। अच्छा, ये बताओ, तू अखियन कर काहे ना खुला ठंडिया में? अरे, एक खुलवाए है ना। अच्छा, खोली रहे। डॉक्टर कहे रहा कि खुलवाए है, कुछ दिन बाद एक खुले ना। हाँ, नहीं, सथौ नहीं खुलत ना। खुलत है। अम्मा, का भैया? तू अपने स्वास्थ्य पे ध्यान दे, खा पिया। ए भैया, एक आख इनका टॉनिक ओनिक लिया दे, बहुत ए भैया, टॉनिक लिया ही, वो हरक देत है, जिन लियावे। देखा, ये तो है। हाँ, हरक देत है, जहाँ कहीं ना तहाँ वो हरक दे। कुछ कहबे ना करत, हाँ। ये शंका में मरी जात है। हाँ, फूंकत रहे काने में। ऐसन कौनो बात ना है बम्मा, समझदार हैं जीजा जवन है। ए सुना, इनका टॉनिक लिया है तो बेचारो बड़ी कमजोर हुई है। टॉनिक कुल देखबा अलमारी में धरी बैठे, जाना पीबे नहीं करी। अरे ओका मंगावा। दू घोट पी, ओकरे बाद कहीं जा गन्हात हमें बेकार। पैसा लागत हम्मा, हाँ। ओमे पिया करा। सुना। एनहु के समझदारी इनकी गाड़ी में नाई देहे बे। समझे? जा जीजा। हाँ। का बा? हियाँ आवा। देख लब, बहिन बुलावत का। हे अम्मा। हाँ? इन्हन चक्कर जिन पड़ा करे, तोहके तबही समझाए, फिर तू बिना मतलब बोल। चला, चला, खा पी ले। भैया, चुप रहता, बहुत ऐसा नहीं बे। ए दीदी, यहाँ आवा। का भा? अरे दीदी, साड़ी तू लइ ले। नाहीं छोटका, रहे दे, हमें कौनो जरूरत ना साड़ी लेके। अरे दीदी, लइ ले, हम देत हई, बुरा जिन माना अम्मा के बात के। नाहीं, जब इतना सुनाई दीन 10 बात, यही सड़िए भी देना, रहे दे, हम ना लेबै, जितना हमरे बाटे वही में रह लेबै हम। अरे दीदी, एखे हमका मम्मी भेजे रहन, एखे तोका, लइ ले। अब इहे या तू जबरदस्ती करत हू। अब दीदी इतना प्यार से देत है, लेबू ना, आपन छोट बहिन नहीं समझा। अब इतनी प्यारी बातें कहि दिहू तो काहे न लेबै? ला तब चला तू लौकी काटा फट्टा से। ठीक बा दीदी, आवा। हे अम्मा, आई तनी सुना। तू लइ लिहू? हाँ? तोहे जाए दिही, तू लइ लिहू। अरे अम्मा, बतिया तो सुना। जबरदस्ती करत रही, नो कहत ही, तोहे भी दे आइब दीदी, लइ ले, लइ ले। हम का कहत ही अम्मा, वैसे भी दीदी को भाई तीज नाई गवा बाटइ, तो वही में से कुछ समनिया मिलाई के ला दीदी के भेज दे। काहे कि हम एक मेहरारू है, मेहरारू के दर्द समझ सकित है। जब हमार भाई नाई हन, हमें इतना तकलीफ होता, तब नंदऊ के भाई न जाई तो नहु के तो तकलीफ होए, त अपन मिलाई के दे दे। और हम सब पहिनी न पहिनी के देखे जात आटई। ला, दीदी के दे दे तू। ए, का बा माई? पतोहू, तू बहुत अच्छी है, हमसे गलती हो गई बा, हम तो जौन कह दी है, अब ना कहबै। कौनो बात नहीं अम्मा, होइ जात, गलती इंसान ही से होत है ना। अब हमरे गलती की क्षमा कही तू। का भा? कुछ नहीं हो, वही साड़ी दे रही छोटकी, जबरी कहत रही, कहे लइ ले, लइ ले, त हम कहे अपन दीदी के तीज चला जाए बे, गहन आई बाटई, है कि नहीं? देखत है माई? हाँ। हमेशा तय पाछे पड़ी रहत रहे, ओकरे डाहत रहे। हाँ भैया, बात ये सही कहत है। और देखा सही है, हमार भाई ना आई, हमें इतना दुख तकलीफ होता, तू ना जाबा तो उनका कैसे लगे? तो हम चला जाना लइके। हाँ भैया, बतिया सही कहत है। अम्मा, जौनई होए थोरई मोर, 1 किलो मिठाई और साड़ी कपड़ा और सिंगार का सामान लेके भेज द दीदी, तो खुशी होए। भैया, अब ले ले भेज दे जा, हाँ, वो कुछ गाँव देश के देखे, सासु ननद देखे, वही चीज अम्मा, नहीं सब ताना मारे। हाँ भैया। ठीक बा अम्मा, दई दे। हमसे जवन भा तवन। कौनो बात नहीं अम्मा। चल ठीक बात है, बड़ बड़वार है, कह देबे, सुन लेबे। हाँ भैया। इतना उठा जिन कर, चल। अब अपने परिवार में इतना एकता बा, हम चाहित हम हमेशा बना रहे। हाँ भैया। अब तू चाहबू तबही होए अम्मा, तू रची रची बात पे। एकता बना के रह जा, जा, जा। हाँ। हम ना इतना जानत रहे। दुनिया तो चाहबे करत हम सब अलग होइ जाई, तो हमही सबके सोचे के पड़े ना। इनकरे समय भाई भाई में इतना एकता बा, ए देखा पूरा घर अकेले ही चलावतन, कबहू कुछ बोलते नाई। यहाँ तक हम बोलबो करब तबो नाई मनतेन। अउ हम हई छोटकी, इतना हमें समझत है, हमेशा दीदी ई मत करा, ऊ मत करा, लेकिन तबो हम कबहू जेठनसई नाई देखाए, करे गए, करे गए, तबई न बनी बाटे न अम्मा। अउ का, रान परोसी की ही को नाई चाहते। वही चीज न, सब आगे लगई ही। चलाए। ये सभी देवरान जेठान मिलबे उहर के रहा, तो एक लुक्की छुआए रही हैं। हाँ। तब तू जाए जाए परोसे में सुन सुन आई है, हमें सबके बिगड़त हूँ। का करी, जब देखत रही तब हमहू बिगड़ी। चल, कौनो बात नहीं, सुना, तैयार हो, तोहू दीदी के तीज लेके जा। चला भैया। चल, ठीक। चला। हाँ, चला।